हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे कुशवाहा अवधी कॉमेडी लाइव में है। आप लोगों को नहीं पता होगा क्या होगा इसके अंदर है। इसके अंदर है आदमी पेरने वाली मशीन है। आप लोगों ने अब तक ये मशीन नहीं देखी होगी। जूस पेरने वाली देखी होगी, तेल पेरने वाली देखी, तिल्ली पेरने वाली देखी होगी, लेकिन आदमी पेरने वाली मशीन आपके गाँव पहली बार आज हम लेके आए हैं कुशवाहा अवधी कॉमेडी। इस मशीन खास बात है, चाहे लड़का जितना गुंडा हो, बिगड़ा हो, बदमाश हो, लुच्चा लफंगा कुछ भी हो, यह मशीन ला दे, बस सालों 2 साल के अंदर न्यूट्रल हो जाए। तो अगर आप लोग पास पैसा हो थोड़ा बहुत तो हाँ, 1.5-2 लाख रुपया लगता है इस मशीन को लाने में। इस मशीन का नाम है आदमी पेरने वाली मशीन है। अच्छे से अच्छे गुंडा, बदमाश, लुच्चा, लफंगा, चोर सब सुधर जाते हैं यहाँ। इसलिए जिसका लड़का बिगड़ा हो, हमसे संपर्क करें कुशवाहा अवधी कॉमेडी पर। हाँ, कितना भी लड़का कुछ काम न करता हो, हाँ, नशा पत्ती करता हो, हाँ, माँ बाप कहा न मानता हो, तो ये मशीन ला दे। हाँ, ये मशीन आती 2 लाख रुपया में है। इसका नाम है आदमी पेरने वाली मशीन है। अब मशीन कुछ बोलना चाहती है, कुछ बताना है कुछ तुमको? हमको क्या बताना, हमारे पास तो बहुत दिक्कत है। क्या दिक्कत है? अरे दिक्कत है, आदमी हमारा बहुत दिन से आया नहीं, विदेश चला गया। वही दिक्कत है, पैसा कौड़ी सब भेजता है लेकिन आता नहीं। कितने साल तुम्हारा आदमी नहीं आया? अरे 3 साल होने वाले हैं। बताओ, 3 साल शादी कइके तब तो अइबे नहीं। लड़का बच्चा भी कि नहीं भी आपको? लड़का बच्चा कहाँ? का लड़का बच्चा, मोबाइल तो ऑनलाइन हो जाता है, लड़का बच्चा तो सब सामान आ जाता है, कोनो कोशिश करो, शायद हो जाए लड़का बच्चा कोनो। ऑनलाइन कहाँ है? ऑनलाइन तो कहाँ हो जाए लड़का? का हो जाता है ऑनलाइन, खाना आ जाता है, कपड़ा आ जाता है, जूता आ जाता है, सब कुछ आ जाता है। कभी तो कोनो चड्ढी उड्ढी अच्छा भेज दे हो तो हो जाते हैं। बिहार में इतना तो लड़का होता है। तो मंगाओ फिर। विदेश भेजो अपने आदमी के पास है, कह दो कि वहाँ तो कुछ भेज दिए हैं, चड्ढी बनियान पैंट शर्ट है, वैसे हो जाते लड़का। बिहार में सुनो नहीं ना कि लड़का हो जाते। तब तो ठीक है। ये दूसरे लौंडे का, दूसरे लौंडे हमारे गाँव बहुत लौंडे फालतू हैं। काम बताओ भैया। हाँ? काम बताओ। हाँ, तो फोन नंबर बताओ अपन, हाँ। वही नंबर पर तुम्हारा संपर्क कर, दोस्ती करा, आदमी चाहे आवे चाहे ना आवे, बाहर दोस्ती करो, आदमी तो कोनो मतलब नहीं ना। वो जाने ना पाए। वो कैसे जाने पाए? तुम विदेश में, सऊदी अरब में। अच्छा। पैसा कौड़ी वैसे ले, बाकी मौज मस्ती अंते ले, समझो? हाँ। अगर हमारा काम मानो तो। अबे तक हमको को बताइबे नहीं भैया। हाँ। आदमी वो कह रहा हूँ ना आवे हुआ, पैसा खाली भेजत रहे बस। अच्छा, तुम आज ऐसे पहले मिले हो आदमी जो बताए हो ये बात। चलो। लौंडन कमी थोड़ा बड़ा, 50 लौंडा घूम रहा है इतना। अजहूद ले फिर। तुमका दुई पहिया, चार पहिया, सब पहिया में घुमाई है। अजहूद नंबर दे। सब लौंडन नंबर दे दो अपन बस। अच्छा। जहाँ गए तो हाँ घुमाइए, कोई विदेश वाले का तो विदेश में रहा, पैसा खाली पठवत रहा, मतलब बस। चलो ठीक है। समझो? वैसे का तुम्हें पैसा भेज दे रहा, आवे चाहे ना आवे। बाकी यहाँ लौंडे, लौंडे तुम्हारा मनोरंजन करावत रहे। अच्छा। ठीक? ठीक। नंबर लिखिएगा। चलो, नंबर बाद में बताओ। 9651 तमाम 0 52 लिख लो। अच्छा। 9651 तमाम 0 52 लिख लो। अच्छा। ठीक। क्या वो बता दो, हाँ, 0092 रात भर चिल्लान दे। हाँ, वह वाला दो नंबर। दो नंबर तुम्हारे पास। हाँ। तो भैया और ध्यान कर एक नीचे सिम पड़ा, एक ऊपर। अच्छा, हम कहीं आगे पीछे। आगे पीछे वाला रहा है, लेकिन टूट गए। 0092, रात भर चिल्लान दे। हाँ, वह वाला। ठीक भैया, और देखा संपर्क, ये मशीन जरूर हमारे पास तो नंबर है। आदमी पेरे वाली मशीन है। अगर कोई चाहे भैया संपर्क करो, हाँ, आदमी पेरे वाली मशीन है। आप गाँव पहली बार आई है। आदमी पेरने वाली मशीन, बच्चा बनाने वाली मशीन है। दो मशीनें इसके अंदर हैं। जो मशीन चाहिए संपर्क करें।